कहते दुलहिन तनी यार तू उतरा दे। कैसे उतरबे? ऊपर ऊपर चढ़बे का? हम आपके दिखाई ना मारा बे, सासो गोड़ो तोड़ के हाँ, ठीक है, जा, जा, यहाँ तो मारू। बात नहीं, चल जाते बाबू, हैं? जा, जा। रोटी वोटी ले है ना? हाँ, अरे, हाँ। दिक्कत ना है रोटी वोटी। जा, जा। चला। जा, जा, जा। चला। 2-4 महीना रहो, घूमो टहरो के बाद चली आओ। भरोसे। भाई कहा था ही, भाई जौन कुछ बा हम भाई तो आप दिए। हाँ, तो हाँ, दे दे, दे दे। तो गाँव वाले आए, हमारे दुकान पर झगड़ा क्या कराया? हमारे दुकान खोल के दे दो। झगड़ा क्या कराया हमारे? ए, चटकीला, सुना भाई। आवत ही है अपन। कैसो भैया? कहा ताई, हाँ। कुछ समझे में ना आवत हो हमरे। का भा? जितनी बेरन डारे सब कचट डाई, सब लई जाए के वहाँ गोरू बरदा खोल देता, सब कचट डावता, इतना मांगे के लाए। हाँ, बहुत महंगा बिया है भाई, ओकर तो बचावे के पड़े। कुछ रून बांध दे, गाड़ दे, और नहीं तो गदेलन कह दे करें। सब एकदम रूंदे बांधे सब आई, लेकिन सब उनके गदेला जौन अटे, जौन अटे उनका हम कहे, ये अटे तोरे नतीजा अटे, कात रहे जिन दे एक लाटा दई दिया, वह देखा चढ़ के बनवा था, वही टाइम गदेले लड़किया जौन अटे सब कोल काल दे, सब कचट जाए। अरे भैया, ये तो फिर बड़ा नुकसान कर गए यहाँ पे तो। नुकसान बहुत हो गया है, वो कुछ कहत नहीं बनता, दूसर का नंबर मारे यहाँ, अब का कही, कुछ कहत नहीं बनता है। अब तोरे हमारो लड़को तो बहे, तू बहे, ससुर वो दिमाग तनी कमजोर है, कुछ समझ में नहीं आवता है। पता नहीं कौन करम करा गरान कि जय ये ने निकरन सब जौन अटे टेढ़ है बाकू। तो कैसे चले भैया, आगे वाला काम कैसे खसके गाड़ी, हमको नहीं लागत है गाड़ी खसक जाए। हमको तो लागत है बंद से ही खत्म हो गए का हो। हाँ, तो समझ में नहीं आवता है कि चले के चाही भाई। एक जने यहाँ हमरे, एक जने यहाँ, उनका ना देखात है, ना तकात, का जनी कहाँ चला जाता है अकेला गेंदा बैठ। आप बतावा। अब देखा नहीं तब वो गेंदा चला जाता है खेले। और जो कहे कुछ बता दो ओकरा, खेती बाड़ी हम कुछ करत रहबा करें, जो उनका समझ में आवे कुछ बता दो ओकरा, ऐसे करें। कहा ताई, वो दिन हम कहे, अच्छा पाइप रही, धरा दे पाइप, ये हम कहे पाइप ये बटोर ले उठाए के। हाँ। बताओ ना, इन पाइप रही, हम कह रहे थे पानी झार ले, एका जोटे बटोर ले, कुछ जार इतना ही है, जान ले भैया, वैसे लपेट के धाई दे और बाटे। तो माटी लाग रहा तो मूसो, अगर ओमा पानी रहा तो मूस काट देते उनके पनिया पिए के ताई। मारे नाश कर देंगे मूसो। और इतना महंगे पाइप और सब उकर जे उनका बता जा साहब, जो नहीं तो बहिरा कह देवा करा, ई सब काम कर लेवा करें, ओकर नहीं देखात तो। कुछ ना, वो काली काय के यहाँ, कहती एक गिलास पानी मंगवाओ दुल्हन से पी। ए, कहीं देखा पानी लाओ के दे लो। ये जान ले हो, कुछ कहत नहीं बनता है हमरे। अरे अब का बतावे, इनके सबे के सहूरे देखे। अब का ते कहो, उनका तो धान आ या लगावे को। अरे भैया, कइयो बार खाद वहाँ बहा चुके हैं। हाँ, तो उनका आ गया। खाद बहा चुके हैं, वहाँ खाद पास ढीले हम मेहनत करे हैं, निराय गोड़े यहाँ अच्छा खेत बना रहा ने। हाँ, वो तो आइए यार। तो भाई, जैसे कर्म करे वैसे फल मिले। हाँ। मेहनत ज्यादा करे यहाँ। ले काका पनिया। हाँ, हाँ, आवा। दे भैया, पनिया ठंडा दे। पानी अटे फ्रिज के। अब ला बरा के एक घूंट पी ली जौन अटे। पकड़ा गिलासवा। हाँ। ये जान ले कुछ कहत नहीं बनता हो आप। भाई, दुल्हन तो भाई जैसे दुर्गा माई यहाँ। अरे ठीक है भाई। बस कर, बस। नहीं तो संभारे यहाँ सब। ये जान ले, कहीं न कहीं तो संभाल ले, बाकी ये जान ले, हमको तो लागत है भाई, ये बेकार आए हो जीवन। अरे जीवन तो बेकार हो ही जाए, ये अगर कि कोनो लायक लड़कियां नहीं हमका दिखाता है कि कोनो लायक लड़कियां हो, सब काम करें। वह बात ये ना। चला, ठीक है, कोनो बात नहीं ना, जैसे हो। भाई, तो जौन नीक बेकार है, यहाँ घूमत टहरत हाँ। हाँ, वो तो है ही है। ना कि जौन हो, अपन घर कुछ काम करी। हमर तो आज, अच्छा, ठीक है, दुल्हन चला। हाँ, चला घरे, हाँ। दाई पानी के पास बहुत आए। ओ, पाइपिया साइपिया जौन रही, बंटवाए यहाँ सब? का बंटवाए हो, सब मारे को जाए सारे, कुछ कहत नहीं बनते हो। कहाँ पे बड़काऊ? ये क्यों रहा ना है? का बा? तोहरे लड़कवन को रही। का बा भैया? हमारे एकदम बेरन का चढ़ाई का मारे एकदम नाश कर देन। कब गए रहन लड़के, कहाँ हुआ जात है? कहाँ? अरे वो भगवती गार्डन मैच खेला थे कि तो तारे अनुरा बा। वो और भगवती गार्डन दिखात ना। अरे ओकर तो ऐसे नहीं दिखाते, तू वैसे अकलन लगावत यहाँ। चला दिखा दी का अपने और दोनों बेटा उन्हें पूछे बताइए। अरे अब देख ले दुल्हन गलत कहत या भाई, अब के का? अरे, उनके भरोसो ना, जाऊ सकत हैं। गलत कहते, मखिया सामने उनका दिखात ना का, चिन्ह न पाऊ का, तोर लड़के हैं। अब भाई, चार आदमी के ले चली, देखी, वो मैच के, वो कहाँ खेल लिए, बैट गेंदा कहाँ खेल लिए हो? भाई, जब देखा ना, गेंदवा कैसे खेली? अपने दोनों लड़कों से पूछा, उन्हों तीनों जने इकट्ठा जाते हैं। देखा भैया ना, उनका दुल्हनिया का चला दिन भगवती गार्डन। अच्छा, चला ठीक है भाई, तो आ ओरहन ले। चला ठीक है, ओरहन तोहार ले है यहाँ। अरे ओरहन ले, तुम्हारा दुख सुख कट गया, थोड़ी दुख। अरे हम धनवा कैसे लगाओ बतावा? ए दुल्हन, तई दूरी रह, छुई लेबू तेला हुआ, हम दूरी नहीं, दूरी नहीं, उससे ना मतलब है। नहीं चटकीला, देखा ऐसा तोहार काम जौन है, जैसे बेरन तोहार उकर गया है, तो एके लगाए से जौन बेरनिया बच जाए। हाँ, बस। बेरनियन के दे दे, हाँ, जौन बचे। चलो, तोका दे जान ले। हाँ। कब दइहे? जब लगा लिए, तब दइहे, तब तो हमका कटहर दइहे। अरे भौजी, सब मालिक को पूरा करिहैं। कौन मालिक पूरा करिहैं? चटकीला, तू ज्यादा सब पूरा होना, मालिक कौन पूरा करिहैं? चटकीला, तू ज्यादा बोलत, क्या इतना बोलत नहीं चाहिए, दुआरे मारे। नुकसान ना हो, बस हम बोले नहीं ज्यादा। हाँ, हाँ, हाँ। ये दुआर मोहार आए सब ही। अरे दुआर मोहार मतलब बात आई। भाई शर्म करा, करा। ए दुल्हनिया, आंधी ए जिन आवा, जानतिया शांत हुआ भाई। हम भाई तो ये अपने लड़कन का बर्दी रखना ही पहले बतावा। उनका सबका मार का। हाँ, नहीं, डांटे पर, एक डांट दे भाई लड़कन के, और भाई। इस काम गलती ना करें। हाँ, हाँ। एक तो सारे ओरे से इससे सब चल जाओ, तो भगवती गाड़े में नो। ये मैं तोहरे भगवती गाड़ी में जा, हो जा। दुल्हन तनी और मुराद तो डर लागत है, अरे, कहाँ चले जाओ, ऊपर चली जाए, सर के चली जाए, ऐसे अरे, कहा था? अरे भाई, देखा चटकीला सही के ओकरा दुआरे आया है, वहाँ से। बोला बताते, भला इतने बार, तो बिना कहते ही। भाई कहत ही, वो भाई जौन कुछ बा हम भाई तोहार देब। हाँ, तो हाँ, देबे कर देबे। काका। तो गाँव वाले आया था, उसका तो वो झगड़ा के आया, हमारे उसका बोल के दे। झगड़ा के आया हमारे। ए, चटकीला सुना, बैठा, आंधी ऐसी ना आवाज सुना। ए, घर के बहन के पतोह वही। आंधी का तूफान है, सब तूफान। ऐसे ना करे के चाही। तो कस करे के चाही? अरे, ओरहन तोहार लीन जाता है भाई, ओरहन लीन गया। अरे, ओरहन लाई का कइ लेबे? तो मार, चढ़ जा, जा कपारे पर। हम का अरे, कपारे पर बच्चे खाओ तो ना, मैं चढ़ के दिखा दी, कपारे पर चढ़ी। हम कहा थे, देखा, भैया, ए दुल्हन। क्या के बात करे? हम कहत ही भाई, देखा बात सुना। आय, हम कुछ एक नहीं कहत ही तो का। पहले बैठ के बात कर, लाठी की तो उनका बता देते, बुढ़वा, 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 ए, बुढ़वा, ए, बुढ़वा। चटकीला, इतना ना बोला करा, तो क्या बोले बताओ क्या? दुआरे मोहरे आया है, ऐसे नहीं बोला जात, अरे, पहले दुआरे मोहरे और हाँ। तो होते ना, तो अपन लड़के पर से रखते हैं। हाँ, बरजा जाओ के मारा कर जाओ जाए, लेकिन तू चला बता जाए कि मुझे और, क्या? ओरहनवा लीन जाता है तोहार। अरे, ओरहनवा ना, ना, खर्चा हो जा, खर्चा ना, ना, मेरा डाली दूसर। का तो ये दुल्हन ना, तनी उतर तू, हटा तू तनी उतरी। क्या हटी, हटी उतर? का ते दुल्हन तनी हट तू उतरा दे तू। कैसे उतर गया? ऊपर, ऊपर चढ़ गया क्या? हम ए, ए, चटकीला। हाँ, मैं तो कभी से तो बोला नहीं, ना। रच के दूर चला। कहाँ जाए दूर? रच के फंसे हो क्या? ओरहन तोहार लीन गया। चला जाए, वो कहाँ दूसरे गाँव चले गया, ओरहन देखा? ओरहन तोहार लीन गया, तोका बेरन मिले और लड़कियन के डांटा मारा जाए। हाँ। हम जाबे, अगर हम आपके दिखाई ना मारा, बस तो को तोड़ के भाग हाँ, ठीक है, जा, जा, इन्हें तो मारू। हाँ, आपके फुटबॉल में बता देते हैं। नहीं, चटकीला तू मारू अबकी, लेके डंडा अबकी मारू। बहुत नाकिस मेहरारू बाटे, बहुत नाकिस यार, एके शर्म लिहाज ना न तनी के। ये जान ले जैसे आंधी आई, ये बताओ, एक और आना और चला बताओ तो तनको, एके तनको शर्म ना ने। कुछ नहीं, बेशरम ही है एकदम। बहुत, बहुत खराब मेहरारू आई, जान ले। अरे कुछ नहीं, लड़के लड़के बेरन यहाँ कचर दें, कौनो बात नहीं ना, लेकिन इतनी बेशरम ना हो चाहिए। और का सारे का रोकित के जिन कराई के काम, लेकिन जो का कर जाबे करते। सुना, हम इनका जाई पहले आर की तो बताई कहाँ। लड़कन डांट दे भाई। हाँ। लड़कन डांट दे, इस काम जी के रोज ओरहन न लीन जाए। नहीं, ऐसे आवत ये ना, कौन दिन हो जाए मारपीट हो जाए बवाल। हाँ, वो, हाँ, थाना चौकी होए बवाल फिर। वो करावा चाहता है। हाँ। दुल्हन चला, चला भाई, चला घरे। चला, जो है देखा जाएगा। जाई अम्मा के बरवा बांध दे। ए अम्मा। का भैया? ए, पहले बैठ जा, पिड़वा बुलाता है, बरवा बांध दे। अरे तो बांधे तो रहे बिटिया बे। बैठा। अरे बिटिया तू परेशान यहाँ जाने। अबे बांधे तो रहे, आपका ना झरबे बन गया। तो का भवा? अरे ला बांध दे। भैया हो। बांध दे। हाँ, जब बिटिया। बांध देते ही। अच्छा, बांध जा, जो तोहार ई इरादे बाटे, बांध दे। हम तो सोचे रही बांधे झारे रहो, का मतलब निकले अब। लेकिन बांध या तो बांध जा, तोहार इच्छा है। हाँ, इतना गर्मा तो है। हाँ, बिटिया, गर्मा तो बा भैया। बहुत अरझा है अम्मा। हाँ बिटिया, अरझा तो होए। रुका तनिक तेल ले आई, बताई उसे पंखा चालू करे, बहुत गर्मात है। ठीक है, ठीक है बेटा। कंघवा पकड़ा। ठीक है भैया। अम्मा, एक ठे बात कहवइया रहे। कहा बिटिया? कहत है कि कब तक अइसन तेरा चले? का करी बिटिया, उ आधा पागल आय बिटिया, का करी, बहुत समझाई त नाही मानत, का करी। भइया हो, ई घर गिरस्तिया बहुत संभार के चलइ के बा, तोहका तू सिरजा बनवा, अब ओका का करी भइया, बहुत समझाई है। हाँ? तनिक समझा दे, कह दे, जहाँ कमा उमा, कब तक चले अइसन तेरा? हाँ बिटिया, कमा उमा सब कुछ करी बिटिया, कैसे करी अब उनका बतावा, तो पागल, आधे मूड़े के दिमाग के पागल, हैं? तो बिटिया हो, तोका घर दुआर चलावे बा, बिटिया तू चलावा भइया, कैसे में कैसे चलावा बिटिया? लेकिन कब तक खइहैं बाबू कमाई, बतावा? अरे उ ठीक आटे, बाबू कमाई कब तक बताई बिटिया, लेकिन ए भइया दुलहिन, आपन चलावा बिटिया, चलावा तुहिन के बा। हम तो चार दिन के आई बिटिया, ना एक दिन मर जाबे, आ घर दुआर तुहिन चलावे के बा, तुहिन के सिरजे के बा। तो का हम जाई कमाई फिर अम्मी? नहीं, कमात ना जाओ बेटवा, तो लेकिन फिर? अब का उनको कितना हम समझाई भइया। हाँ अम्मी। का कही? हाँ। हम जवइया ही नइहरे। अच्छा, का है? है बिटिया, बिहान दुरदुरी जब वही तोरे मामा, और हम वही सझवा कहीं जात ही, और का कहते सवेरो हम चली जाउबे। अच्छा। हाँ, और तू आपन घर दुआर देखू, घर दुआर संभारू। चला ठीक है, फिर चला तैयारी कर दी, चली जाओ। और झगड़ा लड़ाई ना हो पावे। हाँ, चला। ठीक है? चला ठीक है बेटा, हम चलत हई बिटिया। चला। हाँ झिगुरी भैया, का हाल है? अरे और भैया रोहित, का हाल है? ठीक है। बैठा भैया, बैठा। ऐसे बैठा रहा था का भैया? अरे यार, का करी यार। अच्छा ही बताओ, कैसे चलता है यार काम धंधा? काम धंधा ठीक है यार। हमार तो यार कौनो ऐसी बात नहीं ना। अब कहा तही, तही पानी ले आवा तो, रोहित भैया आए हैं। ये कहत रहे यार, ये कहत रहे पढ़ ले होइत हमहू। ठीक बात। पढ़ लिख के यार कामयाब हो गया। हाँ? और कहत रहे यार, उनहू ग रहन यार, उनका का कहत है उनका यार? अरे उनका नाम नहीं आवत है यार। अरे यार, पूरा कपड़ा गंदा कर दिया। का भैया? कुर्सी ना है का? नहीं कि यार, कुर्सी है तो यार, हाँ, बैठा यार, खटियो बैठा। कपड़ा गंदा हो गया, बैठन ना यार। काहे का? यार, जानता है, एसी में रहे वाले आदमी यार, ये बैठू भैया। अरे यार भैया यार, देखा जौन हमरे पास आया यार, दोस्त यार, अब का बताई। बहुत काली चला गया बम्बई में रहा, का कोई पान पान खोली। ये तो ना है। तो जितना लग रहा है कि बहुत लेके होगे। भैया पानी ले पी लिया। भैया हम बिस्कुट ना खाए भाई, भाई मिठाई खाई थी यार, जानता शहर में रही थी, बिस्कुट नहीं खावा जाता यार। अरे यार दोस्ती के नाम पे यार जौन है वो खा ले। भाई जानता यार का कहती बम्बई में रहे वाले आदमी यार बिस्कुट खावे भाई। हाँ। कुर्सी ले आई फिर। हाँ, वो तो ठीक है। अच्छा, हाँ, कुर्सी लेता हूँ, कुर्सी। और कहा थी यार, जब अपना सबका जब यार साथे रहत रहे, गजब मजा मिलत गजब मजा। अब कहा तो ही चला मुंबई का, कहा थी। यार, चली तो यार, लेकिन जानता है वहीं यार। अपन पाँच खोली है मुंबई में, जानता है। भाड़ा दे, दूरी खाली न बा, चला रहा, दिक्कत थोड़ी है। यार भैया, वो तो बतिया ठीक है यार, यह यार, यार, वहीं माला चला जाए यार। भैया, बैठ जा। बैठा, कुर्सी बैठा। हाँ, अब ये सही काम करे भैया यार, बैठा। ये यार, पानी ना पियता ही बिना यार, थोड़ा। लीजिए पानी यार। नमस्ते चाचा। नमस्ते, नमस्ते भैया। और ठीक है? हाँ, सब बढ़िया है भैया। का हो, बैठा बाबू। लिखाई पूरा हो गई? एकदम पूरा हो गया, बढ़िया। का कहते हैं, मुंबई। नौकरी वोकरी करे लाग्या? बिल्कुल, मुंबई में आपको का कहते हैं, पाँच खोली है, तीन ठी भाड़ा दे, दो ठी खाली बा। का हो, इन्हीं से सहूर सीखते हैं। देखा था भैया का हाल है। अरे बाबू, तो बतिया ठीक है, लेकिन अब जनता है, भाई। आई हूँ घूमत आहा, बेरनी तोका कह रहे पानी लगाए दे, न पानी लगाया, और खादी के पैसा वैसा नहीं न, अब दो पैसा ना कमाब्या, कुछ सहूर न सीखब्या, तो कैसे भाई काम चले? ऐसा करता नहीं, भाई के साथ चला जाता और कुछ गुण सहूर सीख लेता और अपन दो पैसा कमा लगता। और ससुर हियाँ तू घूमत आ, बहेतू हो जाता है घूम घूम। अरे बाबू, तो ठीक आटे, देखा अब जाबे, ये ठीक है बाबू। हाँ बाबू, सही कहा था। तो का कमाए का करिए, घूमते तो बैठे। हाँ, बर्बाद हो जाता है, घूमत आ, जाके दो पैसा कमाबो करिए, कुछ गुण सहूर सीखिए। और आए गए कुछ जौन आटे, मालूम हो जात है कुल टहरबा हरबा शहर शहरा तो। वो बतिया ठीक है, लेकिन फिर हम सोच रहे बाबू फिर अकेले जाई। या भैया तो लिया तो जाता हूँ। हाँ। अब जान एक ससुर रहा। अरे इनके सब कुछ बा, खोली बाटे, तोका कुछ दिन खियइहें पियइहें जब तक कमाए न लगबे, और सब संभारिहें तोका। अरे दिक्कत ना भैया, हाँ, रच के देखे रहा। अरे दिक्कत ना, अबे नवा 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 हन, जात हाँ, अपन रच के संभारे रहा। अरे एक पैसे की दिक्कत ना है बा, हुआँ पूरा सेट है मामला। अरे भैया, हियाँ के ससुरी बेरनियो से नहीं सींचत घूमत रहत है। अब कामो का बस बाबू, हम जाते तैयार होके आवते, ठीक है? हाँ, तो के बनाए भैया, घरा हियाँ रख के रहे, घरा दुआर के देखे, खाना पीना के बनाए? मान लो पहली बार जहाँ भुला जाइए तो। हाँ, यो ठीक है यार, ते भाई अब हम जाते बाबू, हैं? तो ऐसा कर, जा फिर जा, चली जा, तू लौट आओ। ये का देखा यार, अकेले लिया चला यार, बाबू अकेले जाए। जा, जा, साल 6 महीना घूम ले ससुर। वह बात यह, फिर बाबू जो है, फिर देखे यहाँ बड़का बाबू कहीं देख लिया है। ठीक है, देखब भाई, देखब अब। चला यार, भाई, टाइम होते ना, छूट गई, फिर दिक्कत उठा। चला, ठीक है। भैया, देर हो जाए, फिर दिक्कत हो जाए। कहो, अब यह कपड़ा पहने चला जाए। अरे यार, जा भैया, हम तो बाटे यार, चला, का सब खरीद लेंगे, तू कहीं हिरासत आ। सब आ रही है। दिक्कत ना है, हम तो बाटे। चला, ठीक है, कौनो बात नहीं। चल, जाते बाबू, हैं? जा, जा। रोटी वोटी ले है ना? हाँ, अरे, हाँ। दिक्कत ना है, रोटी वोटी। जा, जा भैया। चला। जा, जा। जा, चला। 2-4 महीना रहो, घूमो टहरो के बाद चली आओ। भरोसे चलता है। अरे यार, बेफिक्र रहा, ता लंगोटिया, अरे तू हिरासत कहेगा यार, अपन हुआ। लागत हमो पेड़ो पाई हिलारी सारा। ये तो गिरता है ना। देखा पेड़वा या भाई। बैठा रे। ए गुंगुआ। सारे सुनत ना ने को सारे कान का बन के तक पेड़ पकड़े ही। अरे! कौन है मारता का? ई काव गिरा होता बे? आमा। ससुर पपीता के पेड़ा। पपीता के? हाँ। अरे सारे सोची भाई, बैठन तो आमा। चलता मैच खेले? हाँ, हाँ, चल दे मैच खेले। कोसी कम छक्का चौका मारा बताया। अच्छा, चला। पहुँच। आ गुंगुआ। अलहरवा देख, कहाँ सार खेले जाता है, मुँह पकड़ लाओ सारे का। ई सार का खेल पाए बैठ। सार कहाँ जाता है? हेलो दोस्तों, हम सोनू दादा कॉमेडियन भैया अपने चैनल भैया आप लोग के भैया बहुत बहुत भैया स्वागत करता है। और भैया जौन अटे हमार वीडियो आप सबके पास पहुँच ना पावत रहन भैया, थोड़ा कुछ परेशानी की वजह से। और आप लोग के हम भैया कोशिश करब कि भैया आप लोग के पास बराबर वीडियो जाए। और भैया ई वीडियो कैसे लाग बा जौन बनाए भैया, आप लोग एक प्यारा प्यारा कमेंट दइहे। और भैया जहाँ से भी आप, हाँ जरूर भैया आप बताइए कहाँ से हमारी वीडियो देखत हैं। और वीडियो भैया पसंद आवे तो वीडियो के लाइक करिए और चैनल के सब्सक्राइब करिए। और ज्यादा से ज्यादा भैया जितना होए आप लोग एकदम प्यार दुलार आशीर्वाद दें भैया। हम लोग आपको कोशिश करब भैया कि हमारा वीडियो बराबर आवे। और एकर भैया बहुत जल्द ही आप लोग कमेंट में जरूर बताइए। जय हिंद, जय भारत।